चदरा में बोरी मार के धई दी। कहो दुबे भैया। कहो। उड़ती उड़ती खबर सुनत हई हम। का? तोहार भइकरा बिना बियाह के पहिले आपन मेहरारू घुमावे ले जात हन। ये तोसे कहे दिया ये? अरे हम सुन के आवत हई तबे त कहत हई। अरे ऐसे कैसे जौन बा ससुर जौन बा, अब है घूमत हन जौन, अब बियाह ना भा, बियाह के पहिले लड़की लेके घूमत हन। हाँ, रहा बा, उन्हें ससुर के बताई थे जौन बा। कौसी बिटिया। हाँ बड़े पापा। एक काम करा, अपने चचा के फटाक से बोला के लिया, कहते बड़ा पापा बोला ना, अब्बे हम उन्हें बताई थे जौन बा है। हम कहा बताए दे तोहरे घर के मैटर या के जाने तू न जानत हो। अरे बड़ा नगद क्यों बताई दू, कलजुहा लड़किया हन, बताओ बियाह के पहिले से लेके लड़की घूमत हन, हाँ? आवे तब हम उन्हें बताई ससुर के। चलो चलो चाचा, जल्दी चलो। बड़े पापा बुलाए हैं? हाँ। क्या बोल रहे थे? अरे बड़े गुस्से में है चाचा, जल्दी चलो। हाँ, हाँ। हाँ। चल देखो। तुम तो बताई उन्हें। का हो? का भैया? कहाँ तैयारी किए है? तैयारी कहाँ के मतलब? अरे लड़किया जौन एक सदिया होए वाली, कहाँ लेके जात है घूमे ओके? अरे घूमने जा रहा हूँ लेके, जहाँ जाना है घूमने लेके जाऊंगा। जम्मू कश्मीर सोच रहा हूँ जाने के लिए। ससुर नाई तब है शादी बियाह नाई बा, अब है तू लड़की लेके घूमत है जौन बा है, हाँ? अरे तो इसमें कौन सी बुरी बात है? ये सब तो आजकल का ट्रेंड चल रहा है। अरे मेरी पूरी जीवन साथी बनने वाली है वो, मैं उसके साथ घूमूंगा नहीं, टहलूंगा नहीं, मुझे कैसे पता चलेगा उसके बारे में? अच्छा, अब है मतलब घूम टहल के तू अपन जौन भाई जीवन साथी के संगे उ गुरछल्ला उड़ावत है। पता चला है, देखे है पूना में का भा है? क्या हुआ? कैसे ढकेल देत खाई में जौन बा है, उनकर हड्डी नाई बचा, मर गयन जौन बा, वो प्रेम के रहन लेके गारन शादी के पहले घूमे। ससुर तोहरे के नाई वो बहेला रहा लगता। शादी होई जाए, तब एकरे बाद हनीमूनी मनावे जा, चाहे दिल्ली जा, चाहे गोवा जा, चाहे सऊदिया लेके जा। ओकरे पहिले अगर कतौ गया घरे के बाहरे, तो तोहार गोड़ तोड़ के तोहार घरे में बैठा देब और जाए सीधा घरे में रहा जब तक शादी ना होता, ठीक बा? क्या यार, तुम लोग यही पुरानी सोच लेके पड़े हो, वही पुराने जमाने वाला लेके ढो रहे हो। नए जमाने के साथ चलना सीखो। नए जमाने में लोग लिव इन रिलेशन में रहते हैं, शादी से पहले ही साथ रहते हैं, घूमते फिरते हैं। कौन से जमाने में जी रहे हो? पुराने जमाने की बात है, एक नए में भा, अबे केस देखे है परसों भा। अरे न्यूज वाले हैं, कुछ भी हवा उड़ाते रहते हैं। ढकेल देत ले गई रही, वो गा रहा घूमे लेके। बर्थडे मनावे गई रही। कौन? देखे, बर्थडे के बहाने ढकेल देत, जिंदगी रद्द होई गया ना, ऐसे तोहरा हो जाए ससुर, नहीं तो काजे से रहा, घरे में बैठे, जब तक बियाह शादी ना होता, तब तक तू कतौ जा जिन घूमे। अरे मैंने टिकट निकाल लिया है प्लेन का, तब टिकट मेरा खराब जाएगा, ऐसा आप लोग बात करते हो, क्या नाटक है यार। नहीं, कहीं जाना नहीं है, घर पे बैठे ही बैठ, जब तक शादी न हो जाए तब तक कतौ जाए के ना बे, तोके बैठ। पता लगा तोहो कुछ हो जाए तो फिर सब ये कहे कि तू बड़ सियान रहे, तोहो काहे कि ना हर के जौन बा है, उ लड़का रहा जौन बा है, कतौ जात आवत रहा, तोहे देखे ताके चाहे ना ओके। बात तो सही है। आजकल जो जमाना देखत है कितना खराब चलता। बात तो सही है। हाँ? बड़वारन के कहा सुनबे, हमेशा सुखी रहबे। बात तो सही है। ठीक बा? क्या तमाशा है यार।